पूरे गांव खबर ना होए का ई प्रधान, लेकिन तोरे अम्मा के सब खबर पता रहा, तो ऐसे तू बाटू। ए, होश में होइ जे, बताइ देत ही। पानी डावा, होश में जाइए घर के। हियाँ चला जाए अब। चला ना, खटिया ले, ले चल। खटिया ना जाए। कैसे ना जाए, खटिया ना, खटिया ना जाए। कैसे ना जाए? हाँ, यहाँ खटिया लग जाए। चला, चला घरे, आराम से भागा, बड़ी हलबुलान बाटू तू तो। चला, आराम, आराम से। खा ले, खा ले, खा ले। हाँ, चला। चला, चली आगे, चला, चला घरे। चला। आराम से काहे भागत या यार एकदम, अरे, मारे यार, परेशान कइ देहे यार। कहो भाईवा। हाँ भाई। का हाल ये है? हाँ यार, कल पूछत रहे है। हाँ, पूछत रहे यार। का बताए रहे है? कहत रहा भले है। हाँ, तो भले तो वही यार। ई बतावा यार, ई बोकड़ियन लेहा का यार? कौन वाली? करियई भुरकी? अरे यार, करियई। हाँ, लीन एका। आ ई भुअरकी? इहो लीन है। अरे यार, ई बतावा। हाँ। कहाँ से खरीदे है? कौन, करियई की भुअरकी? अरे भुअरकिन बतावा यार। चटकीले किहाँ। आ करियई? ओहो चटकीले किहाँ खरीदी है। यार, ई बतावा भाई। हाँ, बतावा भाई। कि एन्हन खात ही का हो? कौन, करियई की भुअरकी? अरे यार, करियई बतावा। ई घास खात है। अब भुअरकी का खात है? इहो घास खात है। अब का पियत ही? करियई की भुअरकी? अरे यार, भुअरकिन बताइ दे। ई पानी पियत है। और करियई? ई वाटर पियत है। अरे यार, वाटर पानी एक्कै तो बा। हाँ, जान ले। तो यार, एक्कै दाम इहे बताइ देवा करा। अरे यार, सबका अलग अलग गुण है ना। अच्छा, ई बताओ, दिमाग केके तेज है? कौन, करियई के पूछा था, भुअरकी के? अरे भैया, करियई के बतावा। यही करियई के दिमाग ज्यादा तेज है कि कम है? ज्यादा दिमाग तू हमार अब खराब करता है। का भा? अरे यार, सब बतिया एक्कै दाम बता दे, ओकरा का वा करियई भुअरकी? अरे जब यार जौन पूछा था तौन बतावत ही यार। ई बतावा। हाँ। रास्ता कौनी रास्ता की आया है? के हम? हाँ। यह जौन चलत, यह चकरोटवा, यह वाला। चकरोटवा ना चलत, आदमी चलत, हियाँ से निकल ले अब ऐसे। अरे दबाए मूड़ किया हुआ है ना, दबाए उठा के छेड़िया धाई देब तोहरे ऊपर आ भाई हम। ज्यादा दिमाग ना खराब कर, ना देबो करब भाई हम। बड़ा आया है। चल रे। दो ठी बोकड़ेली खरीद ले, हाथ करियई भुअरकी करे बैठा। बाटे तो एक हुआ टिड्डान दिया है, तो हाँ देखा दे पी करती है। अरे चला, तोहरे एन्हन से तू ठीक ही नहीं है। अरे चला देखा तही। हाँ। बीमार बोकड़ी जिया है, बताओ तो हाँ चल। जैसे अपना बाटे वैसे बोकड़ियो खरीदे बाटे। आपन देखा पहिले। अरे जा तू। जा तू। तोरो भैगरा चार ठी छेड़ी जिया ले बारन, गंधात रहत यहीं दुआरे। का करी, गंधात रहत है, चली झगड़ा करी उनसे, है ना? झगड़ा ना करे, समझा तो सकत है कि तनिक किनारे बान्हा करें, पिछुआरे बान्हा करें, ये दुआरे बान्हत हैं। चार ठी नात बात आवत हैं, नो मुँह बिचकावे। भौजी, ए भौजी, हियाँ आवा तनी तो। का भैया, केथक बोलाया है? छेड़ी हियाँ जिन बान्हा करा। कहाँ बान्ही लइ जाई? चाहे जहाँ बान्हा, हियाँ जिन बान्हा करा, झरात रहत है। कतो और जगहिया ना बा, कहाँ बान्हा बतावत ह? कतो लइ जाए, किनारे बान्हा। किनारे का धनो खेत में लइ जाए बान्ह दी का? हाँ, चाहे जहाँ बान्हा, हियाँ जिन बान्हा करा, बस रिश्तेदार आवत रहत हैं, यहीं दुआरे झरात रहत है। काहे से और केहू बोकड़ी ना आया, हमरन बोकड़ी आया तो रिश्तेदार के ना आया ना की? जी आए तो वहाँ पाँच पाँच छह छह बकरी ही। उनके नैहरों में तो बाटे, ऊ जिन जाओ करा, ऊ गंधात रहत है। ए, तू हमरे नैहर अब जाओ जिन, बता देत ही। तो कहिए गंधात बा, नैहरों में ना गंधात है, जात हैं इनका ना गंधात है। हम हुआँ ना जाए छेड़ी एक लगा। का करे ही बैठा, और जगह है, अंते बैठा होते। छहर तो ही बाटे। हम अपने बोकड़ी बिना पक्का घर बनवाए लेब, ठीक है? अरे जा, पहले रहक बनवाए ले, मड़ाही में रहत हो तो छेड़ी चली यहाँ पक्का घर बनवावे। बनवाउब त है, ऐसे देखत रह। जा देखत ही। सुन ले, हाँ, तब तो कहबे हमरे भैया हैं, भौजी हैं, बहुत नीक बाटेन सब। हरदम बरबरात रहत हिन बस। आज तो हमरे नैहर के ले, दुई ठौरे का और कमी रही, ले आके बांध दे। का वा हो? का वा हो? हियाँ जिन बान्हा करा बकरी। तब कहाँ बान्ही? अंटो बान्ही तोरे? अब भाई अंटो बान्हबे, हमरे कतो किनारे बान्हा। ना बान्हब, यही बान्हब। समझे ना? कौनो हियाँ पे जमीनी के बंटवारा ना भय है, आया बहुत करता है। तो बंटवारा कइ ले ना। अच्छा, बंटवारा कइ लेबे, बतावत है। तोहरे मोहे लागे बेकार है। ना, तू हमरे मोहे लगबो जिन करा करा। और दवा ना खाए पावे, हमहू करा तनी। तो हियाँ जिन नोचा। तब कहाँ जाई, घामे में नोचे हम? हाँ, जा तू घामे में नोचे ना, हमते जा नोचा। तउआ ता, तनी रस्सिया टाइट करा। का बतावा था, का रस्सी, ओतना मोट के खुटवा है, का रस्सिया टाइट कर दी? छेड़िया मुँह ना डाल दी खुटवा में। हे मुरारी। तोहका कई दिन के सबके मोहे ना लागा करा। इनके मोहे हम ना लागित, खुदे झगड़ा खुन्ने ठेरे रहत हेन। बताओ लागी छेड़ी बांध देहेन, मुँहते दाले गंधाए। अबे हम कुछ बोलब तो कहबे तू बोलत हू ज्यादा, आएन तो तोरे भैया भौजी। भाई रहेन जब के रहा भैया, अब ना रहेन। एक काम करें, इनसे झगड़ा खुन्ने हेरे रहा करा। कहाँ हेरब? सेवारी में जाए खेल ल्या। कहाँ सेवारी में मिलत है? अरे यहीं काते हेरे रहू और का। अच्छा। का बा, सुखान कि ना अभी? सुखाता, रोज बदरिन होत गया है, झुराई ऐसे। कहाँ गा रहा तू? अरे, दू ठी छेड़ी लेके और मतलब एक छेड़ी खसिया लेके आई। तू कान का जो काल लेके चला आता, वो दू तीन ठी बान्हे, वही बिना रोज किचाइन होत रहत है। के या किचाइन करता है? तोरो निभाए करे जवाना, हाँ। हमरे सामने बोले। आया तो का मिले ना आवे? नहीं, मिलत रहे हैं। तो और कैसे सामने आई हैं तोहरे? अरे, तब हुआँ ओकर मेहरारू रही, का करी, हुआँ हम चली बोली? उनके मेहरारू से डरत रहा का तू? ए, ले, पता चला मेहरारू को आगे कह दी, तो हम तो फंस गया भाई। हमका ना बोला सकते? तू तो घरे में घुसी रहबू, तो का हम बोला, तू आवा? इतने में तो हम टाँट टाँट फिस हो गया अब। का हम जानते ही तू आवता का? तोहरे बोले के उनके सामने कुछ हिम्मत ही ना रहते। भले अंते जाग बफड़ा तू ढेर के। चला ठीक है, तई हुन्नेट ले रहा, बताई इनका हम। का हुन्नेट ले रहा? बरबरात रहन छेड़िया पे हियाँ स्टार के लइ जानते बान्हा, कहाँ लइ जाके बांध देई हम? अरे तो ज्ञान दें के हमका ससुरे ते देहे हैं उनके। हाँ तो चला, अगर बात आए तो कह दे, बताइ देते चला हैं। ठीक है। हाँ। एका फैला दे बढ़िया से। हाँ, फैलावत है। और साले साहब? बढ़िया है जीजा। सढ़ुआइन का हाल है? अरे यार, पहिले हमार हाल चाल न पूछे, उन्हीं के पूछे लाग गया। अरे तोहका देखते ही भले है। सब भले हैं घरी। जा लाओ खटिया उटिया बिछावा। काव खटिया लाई देखत बाटे, मकरैला डाले बाटे दोनों खटिया पे। हाँ जा हटाए दे, लेके आवा। हम ना जाबे, वे लड़े लगिहैं त। लड़िहैं त हम अही ना। चला ठीक बा। दोनों खटिया फना लइहैं, केहू आई जाए तो बैठे उठे के रहे ना। लाओ पनिया। का पनिया लइके आए? जौन मकरैला डाले रहे, तोहरे एक जनी जौन बाटी पे बहाए के ओकर खटिया उठाए लइ गई। ए ससुरी की मूड खराब है, घरे में किचकिच, किचकिच, इनका सारे का बताई। जात रहे पानी लावे, देखे बहाई मकरैला, हम चली आए सीधा, तोसी बतावे गए ना लावे हुए। नहीं, बड़ा नीक करू, चलत बताई। चला। तू तो यार जीजा छेड़ के तबेला खोल ले यार। हम ना जिया यार, उन्हें भयकरा जिया लीन है। दुआर गंधवाए रहत हैं। ई बात तो है सही है यार, बैठे रहाइस ना बाटे हियाँ, इतना गंधात है। मूड खराब है, हम मुर्गी फार्म ही खोल देब दुआर में। खोल दे? खोल दे, मगर पैसवा कहाँ बा? ए, अपने बाबू कह दे, दे दे ना। हाँ, लाई ले, कहो ही बतावा। हाँ। तू जब खटिया हमार गाँव से मकरा फैलाओ, का करे मकरा हमार फेंक के खटिया ले चला है तू? हम कहा थी रिश्तेदार आए हैं, भूमि बैठाओ। अरे तोरे रिश्तेदार हम भूमि बैठावा, खूंटा गाड़, हमसे ऐसी ना मतलब है, तू खटिया लाया कैसे? तहार रिश्तेदार रहिए त खूंटा गाड़ देहा। अरे तोहार रिश्तेदार है, तू काहे ना गाड़ देहा हो? तनी प्रेम से बोला, रिश्तेदार आए हैं। अरे प्रेम आया, बोलावा, प्रेम से बात कर ले, तू बोलावा। हमेशा वह उल्टा सीधा बोलत रहत है। का उल्टा सीधा बोलत है? हम कहा थे जब हम झुरवावे बिना फैलाए, तू का करे फेंके छाहरे मा धया। घामोत भुइयम लागे यार, भुइयम डाल सकत रहे। कवन घाम लागत है, जा देखा। जब खटिया लेके आए थी, गरमाता है इतना। गरमाता है, बतावा ता, जब हम पहले फैलाए दे, का गरमा फेंक गया है? ओ ना फेंक देबे करब। वो ना फेंके ना, हम फेंके है। काहे फेंके तू? काहे ना फेंकी? खटिया कहाँ पे बैठाए अपने भैया का हम? अरे तो बनवाए ले ना। बनवाए ले का, तू बनवाए बाटे का, एक बुढ़उए बनवाए बाटे, ठीक अरे बुढ़ऊ बनवाए तो रोकाए के आए? रोकाए, तू इन दो जने रोकाए बाटे, आ। बतावत यह है। हमार बतावा, सब उठा के फेंक देइहैं, ओकरे बाद खटिया ले चली अइहैं। देख ले हो। काहे ना फेंक दी? बतावा, ऐसे फेंकिन देबू ना? ये कुर्सिया दे दे हो तू बैठे तो जोनो का बहाए दे। अरे मास्टराइनी बनी है, कुर्सी पे बैठी है, बाहर बैठे। काहे ना बैठी का, चाहत बाटे भूई बैठी का? काहे इतना चिल्लात है तू? चिल्ला भैया। रिश्तेदार आए हो, बेइज्जती करावत है। होए बेइज्जती अब। तो हाँ सब एक देखत है, जब से छेड़ी लाए तब से घरे में बैठ किरकिर किरकिर करे, यहाँ दागत यहाँ ना। कोनो जरूरी बा खाइए बे छेड़ी जियावे के? अरे हम जिया, तोरे बाबू ना जियाए हैं, वो का करे जियाए हैं? हमरे बाबू के जगी बा बान्हे के, तोरे जगी बाटे दुआरे। अरे वो नहीं तो बताउए हुए हैं कि छेड़ी जियाए ला बेचे करे। तू हुआ करे हमरे बाबू से राय सलाह ले। हाँ, हमका वो नहीं राय सलाह दे हैं। बोलाई अपने पापा का हम। बोलावे। रहा दे, नहीं तो मैं उहे मुँह बन जाए बस तो है। नहीं, बोलावे अपने बाप का, ये बोलावे, हम तोका पूछाउब, स्टार करे, बिक्की, पिल, पिल, पिल के लेके आवे, कह आवे। बाप, बाप ना चिल्लाए, ठीक बा? बाप, बाप ना चिल्लाई, तब का चिल्लाई? माई, माई? माई, माई जी ने चिल्लाया, बता देत ही। अरे तू माइन पे गई नहीं है अपने एकदम, है तू। अरे यार, शांत रहा जा सबके, केथे भी ना लड़त, हमरे समझिन ना वह आवे। कहा था, पूरे गाँव खबर ना होए का ई प्रधान, लेकिन तोरे अम्मा के सब खबर पता रहा, तो ऐसे तू बाटू। ए, होश में होई जे, बताई देत ही। पानी डावा, होश में जाइए घर के। हियाँ चला जाए अब। चला ना, खटिया ले, ले चल। खटिया ना जाए। कैसे ना जाए, खटिया ना, खटिया ना कैसे जाए। ना जाए अब? हाँ, खटिया लग जाए। ना जाए खटिया। बतावत ही तोका। एक काम कर रे, 75 निकाल बताई। का होए 75? अब आहे मिरिंडा लाए के बाद अब आहे सब जगह हम ठौरू कह दीत है। का बाटे मिरिंडा? अरे छोटी मिसाइल। मिसाइल का होई, हम ना जानी। तू 75 देबे कि ना बताब, आ जाएंगे हम सब जने ठौरू कह देब, तू देबे कि ना? चला देत ही, चल, रहा। जा तू, जौन करे खो कइ ले है। ई मिसाइल उसाइल का कहत रहे ने? अरे उ दूसर बात करत रहा, बैठे तू, आ बैठे।